आए बच्चू चच्चा, तू तो बहुत परेशान घस हव, ऐसा ही थम मैं। परेशान नाहीं लाड़ हमार, हम का परेशान हन? जब कउनो कमाई धमाई नाहीं है त परेशानी न होई, होई का? परेशानी की शरीरियो तोहार बहुत घटि गई। ये बीचन भइया कुछ परेशान ज्यादा होइ गयन है, तबियतवा हमार बहुत तो पिराए लाग रहा वही बिचनवा में, हन। तबियतवा खराब होइगा कि कहूँ प्रेम लबरिया कइ लिहो कोई? ई तो तू कस कई जानेउ? जानी। अरे बतायो, कोहिस न देखेउ भइया। अउ ई तो हमें जान परा रहा है कि बहादुरा जानता है। एक दिन तू हमें मिलेउ जब। मिलेन का कि हम तुका देख लीन ना, वही दिन उ समोसवा खवावत रहे। अरे वाह भाई, लेकिन अब का बताए? बताओ भइया। ठीक है भइया, आओ भइया जी, भइया जी, भइया का हाल है? और सब आशीर्वाद है आप लोगन का। हाँ, तो मौज काटो भइया। और हाल चाल बताओ। ठीक है, आपन तो बढ़िया है, लेकिन आपका हम देखी थे तो बहुत उदास होइ जाई थे। का बात है, देह झुरान जाती है बीचन। अरे का बताई यार, तुमसे कुछ कहे लायक नाहीं है। हाँ, कउनो काम धाम करो, सब गड़बड़ाए जात है एकदम से नहीं, जैसे लागत है पूरा ग्रह दशा खराब होइ गया है पूरी जिंदगी। आय हाय हाय हाय। तो मुँह बरवो कुल झरी गई निकल। हाँ भइया, कुल झरा जात है। का हुआ है ऐसा? हमें जहाँ हमको की लाग कि कोई कुछ कराए धराए बैठा। अच्छा बचाओ भइया हो। हाँ। कउनो उपाय हो तो बताओ यार। उपाय तो एक ठो रे हमरे गउँवा में है, एक जनी पड़िताइन है। हाँ। कोई नहीं है, पड़ताइन उड़ताइन कोई नहीं है। सब का बतावा जात है पड़ताइन के बारे में। अरे बहादुर भइया है। ई कुल का कहा तो मने हम तोहार आपन मनई होई, तुका भाई घस मानी था, हाँ, यहाँ कुल का बो। पड़ताइन देखते हो कतनी गोरहर ही हो, कतनी नीक। तो हमसे तुमसे का लिए दिए खाए ना, अपने भइया ठीक करें वही। हाँ, नीक है तो अब। तो पड़ताइन का सभे थोड़े जानत है, पड़ताइन का हमहिन तो देखो सबका नहीं कि तो हमार तोहार हुआँ से पत्ता कटि गई पड़ताइन से। तो हमें तुमका का करे खाए हो? हमरे तोहरे के रोज पकड़े रहत है, भैया कहने का ठिकवावे दियो भैया। हाँ भाई। कुछ पैसा रुपया वही ले लेती हैं। हाँ। पड़ताइन। हाँ। अपन पूजा प्रतिष्ठा किया तैका और काम बहुत बढ़िया करती हैं। ऐसे तो एक ठौरे हमरे हियाँ भैनवा गड़बड़ान रहा। हाँ। अब वहका हम भैया लेके गए उनके हियाँ। और तीन मंगर लेके जाए परा और बिल्कुल फिट होइगा है। अब वो आपन बहुत बढ़िया काम करत है। तो हमार मना कहत है कि एक रोज चले चलो हमरे साथे और हम भैया दिखाई दे उनका। यही नाहीं है, पड़ताइन नैटिव में बलाई लेथी ठीक करे कतिन। रात में? रात में मने रात में बलावत ही कि पछलारा बलावत ही भोर टाइम। पछला का करे खातिर बलावत ही हो? के जतने आवत हैं जो बहुत सच्चा तो वह पुजारी हैं। हाँ। हाँ, पड़ताइन दिन भरिया में। अब वो क्या सबके चक्कर में भाई तू न पड़े हो। तो हमर ले चलो। हाँ, उनके चक्कर में हम तू न पड़े हो। हमार तो एक इच्छा है कि कौनो मेर आपन सेहत सुधारो। तो हम पड़ताइन से मिला चाहिए थे, हमर ले चलो यही लागे। हाँ, तो चलो, चली भैया, चलो। एक चीज और जाना करो, पड़ताइन बहुत कम उम्र के बड़ी लपौआ हैं, और लेकिन पूजा पाठ। यही यार। चलो हियाँ से तेरा हम ले चली इनका हुआँ। इनके काम हुआँ पड़ताइन काकी से होइ जाई। हैं? अरे इनके ग्राहक तो बहुत का ही रहे, भैया, बड़े बेटे सब। आ बाउर भाई, बढ़िया बात कहिन। तो यही से तेरे तो बौरा कहन हम बहुत मुहावा करी त है। हाँ। और ये बौरा नौवा है, काम बड़ा चालाकी किया करता है, लेकिन भैया चलो, हाँ, चलो। उठाओ, चलो, देखी। हाँ, चलो। यहाँ ते चलो, देखी। हाँ, फिर तो बताई। वाह भाई। पड़ताइन मिल जइहैं घर? हाँ, होइ सकत है घरे मिले। पंडित अगर होइहैं तो ना मिल पइहैं पड़ताइन। ठीक है, आओ। आओ, चलो। छगड़ी लेके आई है, बांधिन होई। पाए लागी पड़ताइन भौजी। भैया जी, भैया जी। पंडित पाए लागी। भैया जी, मौज करो। पड़ताइन पाए लागी। भैया जी, पड़ताइन, नमस्ते। भैया जी, भैया जी। पंडित काका पाए लागी, पड़ताइन नानी पाए लागी। पाए लागी, पड़ताइन। भैया, भैया। पाए लागी पंडित जी। आओ, बैठो भैया, बैठो। पूछ लियो जौन पूछे कोई पड़ताइन से, आओ इधर। बैठो भैया, बैठो, आओ। बैठो। हाँ, तो लाओ, हम भैया पहले समाज ले। पूछ लियो, हाँ, पहले तू पूछो। तू बहुत परेशान हो। हाँ, देखो पटदाइन भौजी, हमार हथवा का, हमार कुकुरिया तो देई, बच्चा न देई। तो ना भैया, वो हथवा दियो तो। हाँ, हथवा भूल गन रहा, ई तो। भैया, तुहार तो पाँच बियाह होइ गए, एको हइयो है मेहरुआ? मेहरुआ नाहीं रुकती है पटदाइन भौजी, का बताइए, हम तो बड़े समस्या में पड़ा है ना, आप ही बेलत बेलत हाथ सब खियाए लग जान, रोटी बनावे के पड़त है। और लड़िका है भैया तोरे? हाँ, लड़िकवा है भौजी। लड़िकवा हमार बड़ा होशियार, पढ़े लिखे, हट्ठा कट्ठा, उल्लू पट्ठा। हाँ, तो वो अपने मौसी बस बियाह कइ लिहिस है। हाँ। बियाह तोहर तो हुई भैया, लेकिन अब बेटा साथे से बियाह हुई भैया। तो का भाभी, बराबर रंगावे पेटावे परी, बुढ़ापा इलेक्शन। अरे बियाहवा तो हुई जाई भैया। हाँ। हाँ, तो ऐसे ही भौजी देखो, हमरे भैया के बताओ, बहुत परेशान रहत है। या ले भैया, हाँ, देखाओ, इधर बच्चा देखाओ। तोहार तो भैया बियाहवा ही नहीं लिखा है। अरे परताइन, ई कुल का कहत हऊ? मने दादा, हम तो चाहित है हमरे दो दो तीन तीन मेहरारू रहें। अरे भैया, ये रेखवा देखो, हियाँ से आए, हियाँ कट गवा, अब कहाँ से होई भैया? बिहाव नहीं रखवे नहीं है? नहीं है भैया, झूठ थोड़ा बोली। हे परताइन, कौनो उपाय करो। हाँ भैया। तो परताइन, कौनो मेर के हमार ब्याहवा कराओ, ना तो काम सब खराब हो जाई परताइन। बियाहवा भैया, तू का पूजा पाठ बहुत करावे पड़ी भैया। कौन चीज की पूजा? भैया, तू का 10 किलो अनार, 5 किलो सेब, 2 दर्जन केला, चार नारियल और 2 किलो कच्चा धागा और 1.5 किलो शहद और 2 किलो कपूर, चार पैकेट अगरबत्ती और 4 दर्जन चूड़िया और 50 रुपए के सिंदूर। ये भैया चौडगरब चढ़ाओ रात 12 बजे। बहुत ज्यादा दिक्कत ही पड़ता। हाँ, बहुत ज्यादा दिक्कत ही भैया। संभावना ही नहीं तोरे बियाह में भैया तनी। अस है कि हमरे यहाँ परताइन बहुत सही सही बतावत ही हैं। अब यहाँ का अगर करा लेहो तो शायद तोहार ठिकाई जाए, भगवान तो सुन ले। परताइन ऊपर विश्वास है तब तो परताइन के हाँ। भैया, सब भगवान अब बहुत देर तक पूछ जान ना करो ना, इनके ऊपर आयु जाते हैं। तो ठीक है, हमारे भाई। हाँ। इनके देखो, इनके। हमार देखो महाराज। तोहार तो भैया ठीक है। ठीक। दुई मेहरारू है तोरे? एक रही, एक तो है और एक रही तो चली गए। चली गए? हाँ। लड़के तो आठ दिखाया है भैया यहाँ। नाही, शायद तीने है, चाहे थोड़ी बेकार हुई गए। महतारी तोरे है घर? हाँ। बहुत परेशान करथो अपने महतारी का भैया, तोहर मेहरारू बहुत परेशान करथी। तो ये बचपने से दिन खराब किया है उनका। उनका बचपने से दिन ये बेकार कर दिहिन। और परताइन, तै मुँहा देखावा करो आपन। दारू दूरू ये सब ना खाओ भैया, हमरे पंडित बैठे दादा, हम यह करी थे बहुत है, नहीं मार डारी यही हम। परताइन, हम तोहार पुरान ग्राहक होई, हम तुका देखे कत्तिन कतना परेशान। अरे तो हियाँ चेहरा देखे आव है कि हाथ बिचरवावे आव है? भैया, कुछ पैसा वैसा लाए हो? पैसा का एक सरफी लायन है, वह कहो दे दी परताइन, लेकिन ते मुँहा खोल देती हूँ। अच्छा, अच्छा, ज्यादा बात हो गया। ठीक है भैया, तो रात 11 बजे चौडगरा पर यहाँ तू पाँच लोटा जल चढ़ाओ भैया चीनी की। हाँ। ठीक परताइन, ठीक। हाँ। ते अपन गोड़वा दियो। हाँ, लियो भैया। दियो, दियो, दियो परताइन। परताइन, पाए लागी। पाए लागी परताइन। भैया। वो आशीर्वाद दो कि हमार बियाह हो जाए। हाँ, भैया, पूरा कोशिश करें। अच्छा भाई, सुन ले भैया, दूर दूर से बतवाओ, परताइन से हमें अबेरो ना बहुत। नहीं, पूरा कोशिश अरे भैया, हमको परताइन से पूछ ले कुछ। अब पूछो कुछ ना, हम तुका बहुत विलम्ब होइगा, अभी हम जाके थोड़ा आइस खाए, बभने में आइस आए हैं, तो इनके पाँव पकड़ लो, फिर कहो आवाज। बुद्ध का आयो, बुद्ध का। फिर कहो पूछ बुद्ध का आयो। हाँ, ठीक है, चलो। ले लियो, परताइन भौजी, दक्षिणवा धई दीन है, और पाँव पकड़िया जाइत है, और आशीर्वाद दियो। वो भगवान बढ़ती करे। परताइन नानी, दक्षिणा हमहू धरे देइत है, पंडित काका पाए लागी। चलो, चलो बाबू। ठीक है, पाए लागी परताइन। पंडित जी पाए लागी। पाए लागी पंडित भैया। परताइन, खूब आशीर्वाद दो, हमार बियाह हो जाए। परताइन, आशीर्वाद खूब ज्यादा कर दो, हाँ। अब तगड़े हो जाए इनका। मेहरू हमार आए जाए बस। आ जाए भैया, आ जाए।